लड़िकवन कइहाँ कैसे प्लेटे लइ ले बैठी, जैसे भुखाड़े हैं भुखाड़े। अबे बनाइन रहेन, आ सबके सब बैठी, अबे तो और ये उबे नहीं भई खेल के। अब का जानी चंपा चमेली बहिनी होरी कहाँ का घुमती लड़िका हमरे माथे छाड़ के। माई जल्दी बना खाना, भूख लागी। रही जा, बनाई तब आई, रोटी पोई लई तब दई। ई कच्चा उतार के दाल भात दई दई, ली लिया। का जानी का नंदा होरी ठंडी में यहाँ लइ ले चली अउती पवारन का बटोरी के। अब लाए के हियाँ बैठाए दीन, अपना दुई जनी घरन घरन घरवा न देती। आटा सानी लई त रोटी पोई फिर। माई जल्दी दिया खाना, भूख लागी हमरे। नानी से बताए दिया, माई खाना नहीं देती। नानिन के माथे त भाई भाई फूलत है। हाँ, नानिन के माथे फूलत है। तब बहिने यहाँ चले आवत है चीपी चाटत नानी के, नानी के करे। अब नानी जौन दिन मरी गई ना, वही दिन नानी का नेनौर तुमका देखाई दिया बस सब जनन का अच्छी तरीके से। अब का जानी छोटकी कहाँ गई है, यहाँ उठाई से बल्टी लइके चली गई गोबर पाथे। अब 2 घंटा होइ गई, अबे तक आई नहीं कि भला कुछ करवाई लिए आए। बैठी हुई हुआँ कौनो बहिनी दीदी कहूँ करत होई। माया, माया। का हरिया टकलवा का आए? माई, हमरे टट्टी लाग, हम टट्टी जाबे। बाप रे बाप, अब हम टट्टी कराई लइके जाए के। ई का जानी चंपा चमेली होरी कहाँ का चली गई, हमरे गुस्सा ही लागत है। अब बतावा भला, आए हगौ ना सौचौ ना हम ही कराई जाए। माई, हमरे बहुत जोरन से टट्टी लागी। चलो अच्छा चल, वैसे बैठाई चल आई। एक सी एक है, सबन कहीं हमरे माथे छाड़ के का जानी कहाँ घरन घरन घरवा ना देती है। चल हियाँ ना टट्टी कई माई, चल जल्दी। बैठाए आई तो ढूंढे जाई कहाँ का बैठी हवै। आवे अपने लड़िकन का देखे संभारे आए। अब चली है ता। अरे लड़िकवा हियाँ बैठी रहे, कुकुर उकुर ना आवे, ठीक है? हम जाई जाई का बैठाए आई जाए। बुढ़नचवा का जानी कहाँ का मरी गई। का करी जगन्नाथ की दुलहिन, हमहू अपने घर से कहीं कहीं हारी जाइत है। सुना इससे कि तुम्हारी नंदा आई है। आई तो है, वही तो जू कचवाए हैं। हम तो चली आन सबेरन, गोबर आ पानी लइके, हम कहा जाए जाए कंडा पाथ है, आ जौन है कि वही मंझिला खाना वाना बनावे में जुटी है। अब का करी, बुढ़ंचा रहती हमारी, नहीं तो इनका पंचन का पंचे अच्छे तरीके सबक सिखाए दई। अब देख नहीं ले तो घरन घरन घरवाना देती हुई है, कहूँ लड़िकवन का मंझिला का माथे छाड़ के, दोनों नंद अपने अपने लड़िकन का छाड़ के बैठी हैं। अब बताओ भला, वही खाना बनौती, हमहू चली आन पथनौरे में, कंडा पंडा पाथी न गए, लेकिन हमारा जाके घरे मन नहीं करत है। अब जाई का करी, लड़िकन से अपन खोपड़ी खवाई जाए। अरे होइहैं 4 दिन का चली आई होइहैं चंपा चमेली बहिनी होरी। 4 दिन का नहीं चली आई बहिनी, 4 दिन का चली आउती तब्बे का नीक न रहा, महीना खाड़ का आई है। अब जब तक जाड़ रही जब तक हियाँ बैठी रही है, और जब जाड़ खतम होइ जाई तो जइहैं। अने हुआँ नहाए धोए के परी सबेरे सबेरे, इनके सास नहावत धोआवत तो खाना बनौती, अब हियाँ बना बनावा मिल जात, चाटी पोंछी लेती, बिना नहाए खाए पी लेती हैं। काहे कहिया जब उन्हें दिक्कत ही परे हुआँ, एक हाथिन बुढ़ंचा बैठाए रहती अपनी बिटियन का। ई तो गलता ही आए बैठाए रहती हैं। अरे, वह तो सास आई, उन्हन का तो सेवा करे का चाहिए। अब हियाँ बैठी रही अपने आप, जौन है कि खइहें पीहें तो ससुरे का को देखी। तो बच्ची नंदोई कुछ नहीं कहती का? अरे कहा तो है नंदोई, कहा तो, कहा तो हारी जात, थाकी जात ही। ई ससुरी है यही चुड़ैलनी। चली बच्ची, हमहू चली अपन रोटी पानी बनाई चलाई। हमहू जाई रहन खेते, हम कहा ला दुठैया मूरी उचारी लाई, देखा तो उधी तुम घुराई लिया तो बैठी गए ना। अरे बैठी रहा जगन्नाथ की दुलहिन, अब तुमही निहर तिनिक टाइम पास कर लई, घरे जाबे त कामे काम, फिर घर में कामे काम रहत है। तिनिक बैठी जाओ, आधा एक घंटा और बैठी जाओ हमरे लगे, फिर वही बात चली जाए, हमहू चली जाओ। अरे बच्ची, तुम्हरे करैया है मंझली कई रही घर में, हमरे क्यों करैया है, अकेली पतवा हम घर की। वाह वाह छोटका, वाह वाह, आधा एक घंटा यहाँ टाइम पास कर रही बैठी, हमारी हुआँ मरन होनी जा, सब लड़िका परात लिए बैठी खाना खाती ने, एक का हम टट्टी करावे लइके आए ना, अपना हियाँ मनमौजी से बढ़िया कंडा वंडा पाथ के बैठी पारी हैं। का छोटकी हमका बेवकूफ समझे का? गोबर कंडा पाथ के तो घरे नहीं आई सकत, नहाए धोए की रोटी पानी मदद करवाई ले, हैं? आराम से बैठी यहाँ पंचायत कई रही। हाँ तो का करी, पंचायत ना करी तो हुआँ उफारी आई का? आई हम जौन अपने खोपड़ी झांझरी करी आए। हमार तो लड़िका स्कूले चले गए, अब इनके नंदन के लड़िकन से खोपड़ी झांझरी करवाई। नहीं तो का हम कहूँ के नौकरानी आहिन का? आई हम खोपड़ी झांझरी करवाई? बतावा भला, लई लीस गोबर पानी बैठी आई यहाँ बहाने से, आ हम हुआँ इंतजार करी तो बनाई थे। टट्टी बैठावे लइके आन लड़िकवा कहिया टकलुआ कहिया उनके। आ जा अपन, वही का, अपन करवाए रोए के लइके आ जाए। हम जाई जा रोटी सेंकाई। अरे दादा रे दादा, ई कहूँ लड़ाई ना कर दिया तो बड़की जीजी नहीं ना। का, कहिया? मने टट्टी कराए के लइके आए लड़िकवा कहिया। अब हम यही लाग के बची हन का टट्टी नंदन के लड़िकवन का हम साफ कराई? तो का हम साफ कराई टट्टी? कहाँ का गई ढूंढ ढूंढ लाऊ तू नहीं हुई पंचन कहिया। अपन अपन लड़िकन का संभारत जाए, केहू के नौकरानी आए केहू। अरे खाना पीना बनाए खवाई दिन जात, लिलाई दिन जात, कपड़ा लत्ता धोई दिन जात है। अब यहाँ करे बैठी। तिपवावे। तो हमका का नौकरानी समझे है का? हमहू लंबरदार के घर के बिटिया हन, समझ गए? तन हम दूसरे के लड़िकन के जौन है कि गु मूत साफ करबै। तो का तो हमका नौकरानी समझे का? हम कौनो लंबरदार की बिटियन से कम नहीं, समझ गए? हमरे बाप प्रधान है, ठीक है? हमहू ना साफ करबै, साफ करे के साफ कर, नहीं हम जाए अपन रोटी पोआबै। जब हम खाना बनाए रहन तब कौनी तना कर दई? आई बच्ची होरी कर दिया, तुम्हरे नंदे के लड़िका आही, केहू दूसरे के लड़िका ना आही। हम जाए, जाए साफ करे के लड़िकवा का आयो लइकी। तो हमका पकड़े चली है, अब ले ले तो हमसे प्रसाद। अरे बाप रे बाप, ई तो गजब तमाशा होई गवा देवरानी जेठानीन मा। आज तो बड़कई जिज्जी नहीं, काकी नहीं छोड़ावे खातिन। हम जाई जल्दी काकी हुनसे बताई जाई। हमसे साफ कराई है, हम लंबरदार की घर की बिटिया ही, समझ गई? साफ करावे के साफ करा, आ नहीं जब जा चूल्हे भाड़ मा। हैं, लइके आई हो जब वही का टट्टी करावे तो तुमहिन साफ कराई हो। अरे लइके आए तो का हुआ? अब लाग रहे लइके तो लइके आए ना। हम कही तो हमका छोड़ी जे छोटकी नहीं, हमसे नीक ना होई। छाड़ा बताओ ना, तो हमका नौकरानी समझे है ना? अच्छा तो अब हम तोही का पटकिन दई। अब तो हमसे ले ले प्रसाद। अरे बच्ची होरी, तुम पंचे लड़न जुटी हो, आ तुम्हारा नंद का लड़िका वदिया घोरावत है माई माई। घोरावे दिया, आज इनका हम दई दई प्रसाद, कूची दई अच्छे से, आज हम कूटी दई। हम कही तो हटी जा, छाड़ी दे छोटकी, हमका नहीं है भूसा का बहिन टोकनी बहिन तोरे मुँहे में यहाँ फेंक के मारब, नहीं छाड़ी दे तो हमका। नानी हमारी, हम पूरे घर मा ढूंढी डारा, हियाँ लड़ाई करे में दुई के दुई जुटी। हमार नाती हुआँ घूरे पहिया घोराए रहा, हैं? अरे वही का आई टट्टी लइके तो नानी हमारी वही का साफ सूफ कराए खराई ले चला, हियाँ लड़े में जुटी, हाँ? वतनी देर से हमान घर मा देखी त का जानी कहाँ का नानी हमारी चली गई। हियाँ लड़े में जुटी हमारी बिटिया, हुआँ भुखानी बैठी, नाती नतकुर सब भुखानी बैठी, और हियाँ दुई जन नानी हमारी लड़े में जुटी हैं। ये सासू अम्मा, हम लड़े में नहीं जुटी रहा है, हम लइके आवा रहा तुम्हारे नाती का यहाँ टट्टी करावे। देखा हियाँ ये ननियप्पन करती रही बैठी अकेले। हाँ, जगन्नाथ के दुल्हन से बतलाती रही तो हम कहा कि ला इनसे कही दे कि तुम साफ सूफ कराए के लइके आ, हम जाए जाए रोटी पोआवे। वही मैया नहीं सुनती रहे, वही में लड़ाई होई गई। नानी होरी, चलो नहीं बहन, दूसर कई वो आँखी फोरी डारब। आज आए हो डेस्क लगावे खातिर, यहाँ तुम्हारी बड़की जिज्जी नहीं बैठी। देखा काली अपना बिटिया कहती रही कि बड़की जिज्जी नहीं बैठी, अपने अपने लगे आए हो डेस्क धारा करम। हम जा जा रोटी पोआवे, वही का साफ करा के लइके आवा का लइके आ। नानी नहीं के फिर चली गए हमारे माथे छाड़ के। प्रसादो पाई गए ना, अब फिर वही काम करे के पड़ी। हैजा पैठे भले भले हम अकेले हन अपनी घर के, ना देवरानी है ना जेठानी है, नहीं तो बड़ी देवरान जेठान में बीच लड़ाई होत है। जाए जाए बच्ची होरी, तुम्हारी पंचन के तमाशा रोजे देखे के मिलत है। अबे तक का तो सुनते रहे ना, आज अपनी आँखिन से देख ही लीना। जगन्नाथ की दुल्हन, तुम्हारे घर में देवरानी जेठानी है नहीं ना, तब तो बातें होती, होती तो पता चलता ही। देखा तो कहीं तो बोली आई के चली गई। खा नहीं ले तू मोटकी के बाबू, इतनी देर से बिचारी ली है गोझिया बैठे, खात नहीं ना। ए बप्पा, खाए लियो, टेंशन न लियो, पाँव नीक होई जाई। देखा सेवा कर रहन तुम्हारी, आई नीक होई जाई है अब। नाही बिटिया, बस बात नहीं ना, भूख नहीं ना आज। काहे का भूख नहीं ना बहिन, सबेरन से कुछ खाया नहीं ना। और डॉक्टर कहिन रहे कि बिना जौन खाए पिए दवाई ना खायो। अरे तिनिक दुठैया गोभी के गोझिया खाए लिए, देखो कत्ती नीकी बनायन तुम्हारे मन पसंद की। खाए लिए, पनपिया कई लिए तो फिर दवाई खवाई। हमारी मोटकी बिटिया जौने दिन से आई है, सेवा प सेवा, सेवा प सेवा करे जाए रही। अबे धई दिया बिटिया, अबे थोड़ी देर में खाई ले अब हम। अच्छा ले अम्मा, धरी दे बे बप्पा, खा ले हाँ थोड़ी देर बाद। हे अम्मा, हम का कही तरह है ना कि पाँच छः सात रोज होई गई हैं, अब बप्पा थोड़ा थोड़ा ठिकाई लागी हैं। दवाई दरमत इतना चलई करी। हमरे हियाँ जौन है कि काली हमारी देवरान बताइन कि चंपा चमेली बच्ची होरी, हमारी नंद होरी आई हैं, तो हमरे हुएँ का टेंशन लाग है। चली जाई तो ना हुआ तो अब पता नहीं कस मैनेज करती हुए, कस ना करती हुए। हाँ, हमका तो जौन है कि बड़ी डर लागत, दोनों बड़ी जल्दी लड़ी डरती हैं। हाँ बिटिया, वो तो ठीक है। अब का बताई, अब जिम्मेदारी तो ससुरे का रहता है पहिले। अब महतारी आहिन जू तो नहीं कहा था पठावे कहिया। अब देख नहीं ले तू, तुम्हार भौजाई होरी है तो नत्ता सेवा कहाँ करती हैं। जौने दिन से आई हैं तुमहिन लागी हो बनावे खवावन सेवा पानी में। तुम्हार भौजाई कहाँ बहरवा बहरवा काम कर लिया था बस। होइहैं अम्मा, रहै दिए, अभी ते ना कहा, हम चली जाबे तो वही करिहैं, चाहे जस करिहैं, चाहे रोए करिहैं, चाहे गाय करिहैं, करिहैं वही करिहैं। ई बीत बुराई ना करा कर अपनी पतवाहन कई। ठीक है, अब इन 4 दिन कान हम कई दीना, नहीं तो करे को नहीं ने कहा। अब दोबारा यह मुँह से शब्द न निखारे, हम बताए दई था। नाही बिटिया, बुराई करे वाली कौनो बात नहीं ना, मतलब जौन बात का जस आए तौन कही दीना। हाँ, ठीक है, बात का जस आए, दोबारा ना कहे। अब चली जाबे तो वही करिहैं, चाहे जस करें। हम 2-4 दिन का चली आए तो लापरवाही डारे हैं कि बच्ची हैं तो करी देती हैं, नहीं चली जाबे तो करबई करिहैं, वही करिहैं। भैया बाहर का संभारे थे, भौजी घर का संभारती हैं। हमका फालतू के बुराई नहीं नीकी लगती कि नैहरे आ तो भौजाइन के बुराई करब। हमारी जौन फरज आए रही, 2-4 दिन का सेवा कर दीना है, लेकिन अब हमका ससुरे में द्याक है। हमार तो आधा जू लाग छोटकी मंझलिन के ऊपर। तो बच्ची, फोन लगा के देख न लियो का हाल चाल का नहीं ना। ठीक है, ध्यान देवाए, देखी हाल चाल लई भला का करती का नहीं करती सब। घंटीवा तो जात है। हेलो, हाँ बच्ची छोटकी, सब ठीक ठाक है घर मा? का होई रहा? का होई का बड़की जिज्जी, हियाँ तो हमारे पंचन के टंगरा नुआचा नहीं आई। का जानी कब आए, अरे 5-6 रोज बीत गई, अब चली आ। हाँ हाँ, अब तो हमहू कहा रहा, हम सोचित रहन देखी भला हाल चाल लई का होई रहा का नहीं होई रहा। कहाँ गई चंपा चमेली बच्ची होरी, सासू अम्मा कहाँ गई, लरिकावा उनके कहाँ है सब? उन्हीं पंचन के चिंता है बड़की जिज्जी तुमका, आय? हमारी पंचन के टेंशन नहीं ना। हले बड़कई जिज्जी, मंझला कुछ कही रही? सुना है का कही रही? अरे बच्ची, टेंशन है तुम्हारा सबके, तबहिन तो हम फोन करा है। काहे खातिन इतनी गुस्सान है मंझली? गुस्सइहैं काहे ना, सबेरे हमारे पंचन के झोंटा नचौवल होई गए तउन तब। ई लिया, यही खातिन तो हम फोन करके पूछा, हम जानित रहन तुम्हारे पंचन के कहूँ लड़ाई झगड़ा ना होई जाए। अब बच्ची, काहे खातिन लड़ाई झगड़ा कैली हो? उ सब ना पूछा बड़कई जिज्जी, बस कतनी निहाली तुम हुआँ से चली आओ हियाँ का बस। हमार पंचन का जू कचाए गवा 5-6 रोज में बनाए खवाए के। का जानी तो बड़कई जिज्जी चली जाती जहाँ गड़ी जाती हैं। अरे अतनी सेवा करी भाई भौजाई तुम्हारे हइये करबई करी। हाँ बच्ची होरी, सुनित है तुम्हार सबके बात। चली अउबे देखा, अच्छा संझा तक का चली अउबे हम। तिनी के सूधे रहत जायो, ठीक है? आज संझा तक का आए रहन, सासू अम्मा से बात कराई दे तू तई। का करिया बुढ़ंचा से बात करिके? अब अउबे करिया तो कंठा बात कई लिहा वाए। अम्मा हमारी बात करे कहती रही रे छोटकी। माई, खाना दे दिया। अबहिन यही लगे खाए तो गए रे टकलुआ, कई बार खइहै? माई, फिर भूख लाग गए। माई, हमहू का खाना खाए का। मन करत इनके दोनों के टकला फोरी डारी। आई बच्ची होरी, अभी तिना कहा दई दे जा, लरिका आही। अरे बड़कई जिज्जी, अबहिन यही लग गई, अबहिन आधा घंटा नहीं भई, इनका सबन कहिया बनाए खवाए के बुढ़ंचा के, इनकी महतारिन का, लरिकवन का, सबका छुट्टी पाए के, अब हम मंझिला लइके बस दाल भात बैठेन रहे बस, आ फिर ही आएंगे पराता ले ले। का जानी तब कई बार खाती, छीनी पर छीनी खाती, का जानी कौनी आदतिया लरिकवन का डारे हैं। अरे होइहैं, दई दियो, लरिका आही। बड़कई जिज्जी, तुमहिन एतनी सेवा करे आए, हमसे पंचन से सब नहीं सपरत है। अरे कौनो बात नहीं, दई दे, लरिका आही। चले जा बहिन, दुई जने नहीं बन टकला फोड़ डरबाई। बताए दई थे, खाना दई दियो, खाना दई दियो। हंडा भरी भरी, बटुआ भरी भरी सब बनावा, सब खतम कई डारिन। आ हमहू पंचन कहिया खाए खातिर ना बचई हैं। अच्छा चलो होइहैं, दई दिया वहीं, लरिका आही। जात कि नहीं अपन पराता ले ले। बर्तन देखी नहीं धोए रखे, पराता ले ले निखार के ले आ। चलो यहाँ से भागी जाबे, 2 घंटा बाद ही खाना मिली। जा, जा, नानी से बतावे। दई दिया बच्ची होरी खाना इनका सबन कहिया, नहीं है बहिन कूटी जइहा दुई जनी। ए, नानी से ना बताया। चलो ला पराता ले ले आओ, दई चले भीतरे आओ। नानी से बड़ी जल्दी धमकी दई दिया थी शिकायत करेगा। लरिकवा बड़े सीखे सिखाए हैं। जा बच्ची दिया जा, नहीं बहिनी आए डेस्क लगाए के आँखी सही करा गवा है। अब बहिनी आँखी फिर फोड़ दिया है बुढ़ंचा। चला भैया, माई खाना दिया जात है। आ हजना फजना, वह सब जने चले आ, परात वाला माई खाना दिया जात है। दादा रे दादा, बहिने त खाए के गए हैं, सब के सब भुखाए गए। बाप रे बाप, इतना तो खाना नहीं बचा हमारे बटुई में। देखे बहिनी होरी, ई तब लेन लगाए लीन सबके सब, बहिने दीन खाना। ए बच्ची होरी, का बताई, हम अपने नंद के लरिकन से कचाई जाई था, कचाई। बड़की जिज्जिन संभारी पाई हैं, जल्दी से बोलाई। माई खाना खाबे, माई खाना दिया चले, माई जल्दी दिया चले, माई खाना खाबे, माई जल्दी दिया चले, खाना बहुत जोर से भूख लागी। चला, चला, टकलू और चला, जौन हंडा बटुआ मैया करकोच के जौन जरा भूंजा है, दई दई चला, और नहीं ना। शाम का टाइम। अच्छा भवा बड़कई जिज्जी आए गए, हम पंचा मार के है कि कोई होई गए, कचाई गए ना। अब लरिकवन के चक्कर में, चंपा चमेली बच्ची उनके चक्कर में ही हमारी पंचन के लड़ाई हो गए दुई जने में, देवरानी जेठानी नमा। हाँ बड़कई जिज्जी, समझे में नहीं आवत रहा है, लागत रहा घर छोड़ के भागी जाई। अरे लरिकवन कहिया अब्बई खाना दीना, अब आधे घंटा बाद ही भुखाए गए, सब परात लैले आएंगे बड़की जिज्जी। अमनिया न बड़कई जिज्जी, हमरे बटुआ मइहाँ एको भातई नहीं बचा, दालिन नहीं बचा, फिर दोबारा खिचड़ी बनावा त लरिकवन का दीना है। अब बड़कई जिज्जी बनवैया त नहीं रहन दोबारा खाना, लेकिन बुढ़ंचा आए गए रहे मुंगरी लइके, तब्बे बनाई का परा। अब मनिहा न बड़कई जिज्जी, लरिकवा बड़े दोखी हैं, न बना त तुरंतई धमकी दई दिया कि अबहिन नानी से बताओ भाई। अच्छा चलो बस ही करब, सुनाए भाई तुम पंचना अपनी अपनी कथा। मारी कचाई गई 4 दिन 5 दिन में, तुमहू पंचे वही तन के नौटंकी करतू। अरे जब जनतू हैं कि दुई नंदन के आठ आठ ठे लरिका नंदई आई, तब बड़कावा भगोना निकाल लिए तू 10 किलो वाला, हैं? नन नन बटुइन में काहे डरतू है? अरे बड़कई जिज्जी, हम सोचे कि चलो एक दई खाइ लेहैं दोबारा, मान लिया दोपहरी में खाइ लेहैं, फिर संझा खाइ लेहैं, वही तो छिन पर छिन, छिन पर छिन, आधा आधा घंटा में पेट होइगा कि दादा बरैली कोट। चुपाई मारो बहिनी होरी, सुनती होइहैं तो का कहती होइहैं कि देखो इनकी दोनों देवरानी लरिकवन का बनाई खवाई नहीं सकती। बहिनी होरी काल कमेंट मइहाँ कहिन नहीं कि नाम लइ लीन करो भाई, तो आज सोची रहन सब बहिनिन कहिया, भैया बाबू लोगन कहिया नाम लइ लीन जाए भाई। अच्छे अच्छे प्यारे प्यारे कमेंट करत गए रहे सब जने। आज के वीडियो यहीं तक का रही बहिनी होरी, कॉमेडी वीडियो बनी रहे। आप लोगन को कैसी लगी वीडियो जरूर कमेंट करके बतावत जायो। और देखो आप सभी लोगन का नाम लइ लीन जाए, अपने अपने नाम सुन लिया जाओ आप सभी लोग। सबसे अच्छा कमेंट करिन है जिला उन्नाव से, इनकी आईडी है जिला उन्नाव लिखे हैं, तो लिखिन ना, छोटका मंझिला जीजी एक्टिंग बहुत अच्छी करती हैं और हंसे वाली इमोजी दीन है, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। और आपका कमेंट भी हम पिन कर दिया रहा है बहिनी। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन ना, अब तो बड़की जीजी भी नहीं है, कौन आयोडेक्स लगाएगा? हाँ बहिनी, नहीं कहिन ना है आयोडेक्स कौन लगाए। तो बहिनी अब हम आइ गए ना आयोडेक्स लगावे खातिर, नी पंचन के रोजे लड़ाई हुआ था। आप लोगन का बाकी वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावा जाए। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है किरण सिंह बहिनी का, लिखिन ना, मस्त वीडियो जीजी, देखकर मजा आ गया। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है I love Mohammad के नाम से आईडी है, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है, बहुत ही सुंदर वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है प्रवती नाम से, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, वेरी नाइस, अयोध्या से पूरी फैमिली लिखिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है I love Mohammad के नाम से, हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हंसे वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है, बड़की दीदी बहुत ही अच्छी वीडियो आप बनाती हैं और आज की वीडियो में आप नहीं हैं, दोनों की आयोडेक्स कौन लगाएगा? सही कहे बहिनी, अब हम आइ गए ना आयोडेक्स लगावे खातिर। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से आईडी है, तो लिखिन है कि वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है बड़की दीदी, छोटकी जीजी, आल मंझिला जीजी, आप बहुत अच्छी एक्टिंग करती हैं, हंसे वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव से, फिर से बहिनी लिखिन है कि आज की वीडियो देखकर बहुत अच्छा लगा बड़की जीजी, वेरी नाइस वीडियो, निधि राजपूत। निधि राजपूत बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, हार्ट वाली इमोजी भी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है प्रशांत भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है चंपा चमेली का स्वागत है और हंसे वाली इमोजी भी दीन है, तो बहिनी स्वागत कर दीन चंपा चमेली बहिनी का, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका इशिका शर्मा बहिनी। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, लिखिन है कि बड़का जीजी कल हम इंतजार करते रहे वीडियो का, आप लोगों ने वीडियो नहीं बनाया था। जी बहिनी, कल हम संडे रहा, पूरी टीम कहीं गई थी तो वीडियो नहीं आ पाया रहा, के लिए I am very very sorry। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से आईडी जो है, लिखिन है बहुत दिन बाद में चंपा चमेली आई हैं। हाँ बहिनी, बहुत दिन बाद आई हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है आठ आठ बच्चे लेकर आओगे तो भाभी बेचारी क्या करेंगे? सही कहे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू देवी बहिनी आपका। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है छुटका और मंझिला जब झूठ बोलती तब पकड़ी जाती हैं, फिर भी अपनी आदत से बाज नहीं आती। जीजी आपके गाने के बिना वीडियो में मजा नहीं आया। संध्या ज्ञानपुर से। सही कहे बहिनी, अब हम आए गए हैं तो वीडियो अच्छे से बनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है संध्या सिंह बहिनी का, लिखिन है मेरे मैथ के टेस्ट में यार मोटका जीजी 20 में से 10 आए नंबर। तो बहिनी आप लोग अच्छे से कोशिश करो कि आप अच्छे से पढ़ाई भी करो, एंजॉय भी करो और मार्क्स अच्छे लाओ। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपने मार्क्स शेयर करे के लिए, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है दीदी मेरा भी नाम ले लेना और आज की वीडियो में बहुत ही मजा आ गया। और लिखिन है कि स्वाति जायसवाल, पूनम जायसवाल, अगली वीडियो में नाम ले लेना। तो बहिनी स्वाति जायसवाल, पूनम जायसवाल बहिनी, आप सभी का नाम ले लिया गया है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, पूरी फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि बहुत दिनों के बाद चंपा चमेली ने दर्शन दिए हैं, मिलके अच्छा लगा आप दोनों से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आप सभी का। अगला कमेंट है पूनम राज बहिनी का, लिखिन है कामचोर नंद को आने ही नहीं देना चाहिए। पूजा राज अयोध्या से। सही कहो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, कामचोर तो हैं ही वे लोग। अगला कमेंट है लास्ट अलीजा खान बहिनी का, लिखिन है हमारी नंद बिकाए रही, ये गाना सुना दीजिए जीजी। तो जरूर कल वाली वीडियो में आप सभी का हमरी नंद वाला ये जो गाना फरमाइश करिन, जरूर सुनावा जाए। अलीजा खान बहनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ हमारे प्यारे प्यारे भैया बहनिन का सभी का जो कमेंट के नाम रहे हैं, समाप्त हुए हैं। और आज की वीडियो आप सभी का कैसी लगी, आप सभी लोग जरूर कमेंट करके बतावा जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।